नमस्कार भाई लोग, स्वागत है आप सभी का हमारे एक और नए लाइव में। भैया, आप सब जुड़ जाया जल्दी जल्दी, ओकरे बाद कुछ खास बातचीत करा जाए। कुछ खास का मतलब, आप सबसे ढेर सारी बातचीत करा जाए। करे अजब। जितेंद्र चौहान भैया नमस्कार, कैसे आ भैया? अनिल मौर्य का भैया एकदम मस्त है भैया, अपन बताओ भैया। क्या हाल है गुरु? इनोसेंट बॉय भैया का लिखे है यार? नमवा ये आप सबके यार, हम पढ़ ना पाए, थोड़ा अंग्रेजी कमजोर है। एकदम मस्त है भैया। विकास यादव, वीडियो बनाओ। वीडियो भैया, हाँ, वीडियो एकदम कंप्लीट हो चुकी है। वीडियो आज शाम की आवत है। बस वही बतावे खातिर आप सबके कि आप वीडियो आज शाम का आवत है, आप सब देखा जाए जरूर। भैया अनिल मौर्य, सपोर्ट कर दो भैया हमको। भैया सपोर्ट बिल्कुल है भैया, काहे ना सपोर्ट हो यार। रामू पासवान, ठीक हो भाई? एकदम मस्त भैया, आप कैसे हैं? इनोसेंट बॉय, इनोसेंट है कि इनोकेंट है भैया, जवन होए आप समझ ला। वीडियो आज शाम का आवत है और गुंडा राज के नाम से है, जो हम लोग कई दिन से शूट कर रहे थे और कई दिन से शूट करने के बाद कई दिन एडिटिंग भी चली, तो कुल मिला जुला करके भैया हमन बहुत मेहनत करे और वीडियो आप सब देखबा तो बहुत अच्छा लागे। अरे यार, कभी कोहंडौर में चले आओ। इनोकेंट बॉय भैया, आओ, आप अपन नाम बताए भैया, इनोसेंट कि इनोकेंट बॉय भैया, अपन नाम बताई दे। अनिल मौर्य 91 बनारस के हैं। अच्छा, की हैं हो? अच्छा भैया, आप बनारस के हैं भैया। भैया, बहुत बहुत धन्यवाद। और कमलेश वर्मा भैया, अब आप नाम बता दीना, अच्छा है भैया। वीडियो शाम की आवत है 6:30 बजे। अंकित वर्मा, अंकित कुमार वर्मा, और भाई कैसे हो जी? एकदम मस्त भैया, आप कैसे आहा? खाना पीना आप सबके भा कि नाई भा? पहचानते होंगे हमें। कमलेश भैया, पहचान तबे ना है यार, फोटोइया ना दिखाता है यार, ना पावत है। अनुज कुमार, हेलो सर। भैया, कैसे आ भैया? अनुज भैया, कैसे आ? और भैया, लाइक कर दे जा जल्दी जल्दी। और भैया, इंस्टाग्राम पे जे जिन्हें फॉलो करो जा, लिंक ही डिस्क्रिप्शन बा, फॉलो कर ले जा। अर्जुन कुमार पटेल भैया, हाय, नमस्कार भैया, कैसे है अर्जुन भैया? भैया, और आज शाम को वीडियो आवत है, बहुत खतरनाक वीडियो, हमन बहुत ज़्यादा मेहनत करे ही। गुंडा राज। निरहू कहाँ पर हैं भैया? निरहू अपने घरे हैं और आज बड़ी खुशी की बात है, जवन साथे काम करते हैं काका, हम काका काका कहित, बाकी आप सब गणेश वर्मा के नाम से जानत है, जौन इस समय बाबू के रोल करते हैं, बहुत खतरनाक करते हैं, बहुत ज़्यादा बोलत हैं, चिल्लात हैं। उनकरे बेटवा का है जन्मदिन, आज सब वहीं बिजी हैं, अब हम ये अपने घरे ही। अब भैया हमहू शाम की जाब बर्थडे में, कुल मिला के मजा करे के है बस, और कुछ ना। निषाद ऑफिशियल एंटरटेनमेंट है, हेलो भैया, कैसे आ निषाद भैया? एकदम मस्त ही हम, आप कैसे आ? घर पर सब ठीक हैं भैया? रामू पासवान भैया, भैया सब एकदम मस्त हैं, आप कैसे आए का बतावा? सब ठीक हैं भैया, सब ठीक हैं। कमलेश भैया, पूरे रामदेव, कमलेश भैया पूरे रामदेव नाही यार भैया, पूरे रामदेव ना जाने। ब्यूटी 1235, हाय जी, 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 बताइए कैसे हैं आप? अगर भैया हा तब कैसे हा, अगर बिट्टी हा त कैसे? काहे ढेर जने भैया रहत हैं ना, बिट्टी के फोटो लगाए लगाए बिट्टी वाला नाम रख लेते हैं ना। ई विधे से थोड़ा कन्फ्यूजन बाटी हम, बाकी चाहे जो हैं, आपका स्वागत है हमारे लाइव में। सीमा, हेलो, हेलो जी, कैसी हैं आप? ब्यूटी, गुड मॉर्निंग जी, गुड मॉर्निंग। हमरे खियाँ दोपहर होए वाला है। अच्छा, 10 बजत है, गुड मॉर्निंग, ठीक है, कोनो दिक्कत नहीं है। यूपीपी विजय, हाँ, यूपीपीसीएल विजय भैया नमस्कार। जैन सर कैसे हैं? निषाद ऑफिशियल एंटरटेनमेंट भाई, आपका कास्ट क्या भैया, बताओ प्लीज। भैया, हम पटेल हई, कुर्मी। बाकी सब ठीक है। बीके फनी जोक्स, अमन कॉमेडी भाई, भैया धन्यवाद। कमलेश भैया, अभी कुछ दिन पहले वीडियो बनाए थे ना? हाँ भैया, कुछ दिन पहले वीडियो बनाए थे, वीडियो आने वाला है और आज शाम को आ रहा है, आज शाम को 6:30 बजे वीडियो आ रही है भैया, बहुत खतरनाक वीडियो है। अच्छा, अनिल मौर्य, यहाँ यूट्यूबर नहीं है बनारस में। अच्छा, बनारस में यूट्यूबर नहीं है भाई, कैसे? ब्यूटी 1235, कैसे भाई, कैसे? एकदम मस्त है। यहाँ पे बताइएगा, बिट्टी हो कि भैया, पहले एक हमके क्लियर करा। राम पासवान, मेरी जान हो आप भाई। अरे भैया धन्यवाद जान, आप सबके जान ही, आप सब हमार जान है, बस आप सब हा त हम ही, बाकी हम सब कुछ नाहीं ही। प्लीज सपोर्ट कीजिए भाई। ब्यूटी 1235, प्लीज सपोर्ट कीजिए भाई। जी बिल्कुल सपोर्ट करेंगे, काहे नहीं सपोर्ट करेंगे? आप लोग हमें सपोर्ट कर रहे हैं, हम आप लोग को सपोर्ट करेंगे। मैं लड़की हूँ। जी जी जी, ब्यूटी 1235। सिस्टर, आपको बहुत बहुत धन्यवाद है हमारे लाइव में आने के लिए, और सपोर्ट करेंगे, बिल्कुल सपोर्ट करेंगे। बस आप लगातार मेहनत करते रहिए, बस और कुछ नहीं। कमलेश पंडित के साथ में वीडियो बनाए थे ना? अच्छा अच्छा भैया, पंडित साथ वीडियो बनाए थे, हाँ, पंडित वाला शायद आप कह रहे हैं। अर्जुन कुमार पटेल, कुर्मी किसको बोलते हैं भाई? कुर्मी भैया, पटेल, वर्मा, आप चाहे जौन कुछ जानते हो, पटेल, वर्मा और कुर्मी सब एक ही हैं भैया, हम पटेल अही। बकरी वाला, अच्छा कमलेश भैया, बकरी वाला, बकरी वाला, हाँ हाँ भैया, समझ गए, समझ गए, समझ गए, समझ गए, बकरी वाला समझ गए। संदीप SK blog, good morning sir. Good morning sir, कैसे हैं भैया? राम पासवान, हमारा भी एक यूट्यूब चैनल है, अवधपुरी गाना प्लीज। अरे भैया बिल्कुल भैया, राम पासवान भैया चैनल है अवधपुरी गाना के नाम से, आप लोग इनको सपोर्ट कीजिए, चैनल इनका सब्सक्राइब कर लीजिए भैया। अवधी गाना लाई हैं धका धक। और भैया आप सबकी खास बात हम बतावे वाला रहे यार, भुलाए नहीं है लेकिन याद आई हुआ है। लगातार अपन गाना आवे वाला है उदय दीवाना ऑफिशियल चैनल से। गाना त मान ला हम आ गया बाटी भैया, लेकिन एक्टिंग हमारी है और लगातार सॉन्ग आने वाला है। दो सॉन्ग शूट हो चुका है, एडिटिंग बाकी है, एडिटिंग होने के बाद तुरंत आ जाएगी। दो चैता का है और एक ही है छेड़ा छेड़ी के, लड़की उड़की छेड़े का है, ये सब है। निषाद ऑफिशियल एंटरटेनमेंट भाई, निषाद और पटेल सभी की है ना भैया, भैया बता, अच्छा सभी एक ही हैं। यार भैया इतना ज़्यादा जानकारी ना आया है। निषाद पटेल ना एक ना हैं भाई, लगभग अलग अलग हैं। BS देहाती कॉमेडी और सूरज का हाल भैया एकदम मस्त है भैया, आप कैसे हैं? अमित वर्मा उर्दू में लिख दिए ना भैया, कुछ जान नाहीं पावत है, खाली से लिखा बा, कुछ समझ नाहीं आवत है। बस आपको बहुत बहुत धन्यवाद, लाइव में आई है। खाना खा लिए हैं कि नहीं? हाँ ब्यूटी 1235, हम खाना खा लिए हैं सिस्टर, आप खाए कि नहीं खाई? आज नेवता आए काका खइये, खाना कम खाए बाटी, जाम नेवता खा सारी। दिनेश कुमार, hi bro, my name is Dinesh, मैं दिल्ली से हूँ, आपकी कॉमेडी मुझे बहुत पसंद आती है। भैया, भैया बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद। आप दिल्ली में रह के हमारे से कॉमेडी देखा, देहाती अवधी भाषा कॉमेडी देखा था। ये हमारे से सौभाग्य है कि आप सब दिल्ली में रह के हमारे से वीडियो देखा था। आप सबको बहुत बहुत धन्यवाद। लाइट चली गई भैया, कंप्यूटर थोड़ा बंद कर दिया बस। या, आई गएन भैया हमारे निरहू भैया, कृष्णा पटेल दबंग कॉमेडी। आदर्श, आदर्श, सूरज भाई प्रणाम, प्रणाम भैया, कैसे हैं? आज आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है। ब्यूटी 1235, जी सिस्टर धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। लाइट चली गई है, रुको हमको बहरे जाए पहले। सिम्पा DS, ठीक है भाई। भैया आज वीडियो आवत है शाम की 6:30 बजे, तो आप सब वीडियो के प्यार दुलार आशीर्वाद दे जाए जरूर। लाइट चली गई ना, थंबनेल दिखाए, थंबनेल बहुत खतरनाक बनाए है। वीडियो देखे में कुल मिला के मजा आए। ये वीडियो में सब कुछ है भैया, गुंडई से लेके लव स्टोरी लेके बाकी कॉमेडी हर एक चीज है। बस आप सब खाली देखा, प्यार दा बस। रामू पासवान थोड़ा थोड़ा कम खाना। हाँ भैया, नेवता में कम नाहीं खाए, खाए पिए में कौनो कंजूसी नाहीं है, कौनो गुंजाइश नाहीं है। नेवता दीन यहाँ बल्ब बनवावा खाना, बल्ब खावा जाए। मयंक जी के, शिवा भाई, अमन भाई कहाँ भाई, वीडियो में नहीं आ रहे हैं? भैया, वो लोग अपना अपना शूट कर रहे हैं, अपना बना रहे हैं। हर किसी का चैनल मोनेटाइज हो गया है, सब लोग अपना अपने काम कर रहे हैं, यूट्यूब पे हैं, सब लोग हैं। आप लोग जाइए, देखिए, आशीर्वाद दीजिए, प्यार दीजिए सबको। बीएस देहाती कॉमेडी, हमरो कॉमेडी देखा, देख कर बताओ कैसे लगे। भैया, भैया, बहुत देखब, जरूर देखब आप कॉमेडी, और आप बताओ, जरूर कमेंट करब भैया कि आप कॉमेडी कैसे लाग। बस, लेकिन अब बस आप लगातार काम करत रहबा तो ज़्यादा अच्छा है, अगर रुक रुक करबा तो थोड़ा कम अच्छा है। अब लगातार काम करते रहिए, रिस्पॉन्स मिलेगा। सत्यम रॉक ऑफिशियल, सूरज भाई नमस्कार भैया, नमस्कार। दीपक पाल, आपका घर कहाँ है, कहाँ भैया? घर हमार दीपक भैया है पट्टी से आमापुर बाजार है 5 किलोमीटर, आमापुर बाजार के बगल हमार घर है, ढांढर गाँव का क्या है। दिनेश कुमार, हाय ब्रो, हम दिल्ली से हैं और आप वीडियो बहुत जल्दी एक अच्छे मुकाम पर पहुंचने वाले हैं। भैया, बस सबका आशीर्वाद बना रहे, आप सबको प्यार बना रहे, बस और कुछ नहीं। आप सबका आशीर्वाद बना रहे तो जरूर पहुंचेंगे। आप सब ऐसे ही अपना प्यार देते रहिए। विकास पाल, डांस सीखने जाते हो? नाहीं यार भैया, मैं डांस सीखे नाहीं जाइत। सत्यम रॉक ऑफिशियल, भाई हम अनुपम पटेल मनगढ़ से। भैया सत्यम भैया, कैसे अहा? कृष्णा पटेल दमन कॉमेडी, सर जी खाना हो गया? अबे ना निरहू, खाना ना है, खाना ना खा भाई, नेवता म खा। रामू पासवान है भैया, बतावा रामू पासवान भैया का कहत हा? मयंक जी, शिवा कोलाव वीडियो में भाई, शिवा कोलाव वीडियो में। भैया अइहैं सब धीरे धीरे अइहैं भाई, सब अपना अपना काम कर रहे हैं, सब अपने अपने में बिजी हैं, वो अपने में बिजी हैं, हम अपने में बिजी हैं, तो इसीलिए वो अपने में बिजी हैं, हम अपने में बिजी, इसलिए वीडियो में नहीं आ पा रहे हैं। दिनेश कुमार भाई, मेरे पास बहुत अच्छी अच्छी लोकेशन है, क्या वहाँ पर, अच्छा, वहाँ पर करना चाहोगे? भैया दिनेश भैया, जरूर करे चाहब, काहे ना करे चाहब। लोकेशन वीडियो में जब तक अच्छी अच्छी मिले ना, तब तक वीडियो अच्छा ना लागे। कुलदीप निषाद, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग भैया। सौरभ सक्सेना एसएस, जय भीम भाई, जय भीम भैया। भैया कैसे अहा? ब्यूटी कहाँ पर पड़ता है? ब्यूटी 1235 बिट्टी। अच्छा, आप आजमगढ़ से हैं। हमारा घर प्रतापगढ़ जिले में पड़ता है, प्रतापगढ़ पट्टी, जिला प्रतापगढ़ है, तहसील पट्टी है और गांव है आमापुर बाजार। निषाद ऑफिशियल भैया, क्या मैं आपके घर मिल सकते हैं? मैं भी। अच्छा, आप ढकवा से भैया, मिल सकत, बिल्कुल मिल सकत भाई, काहे ना मिल सकता है। स्वागत है आपके हमरे घरे, चाहे जब आवा। सरविंद ऑफिशियल, सूरज भाई आप कहाँ से हो? मैं आपका बहुत बड़ा फैन हूँ, आपसे मिल, भैया, भैया बहुत बहुत धन्यवाद। भैया हम प्रतापगढ़ जिला, आप जनता ही है, प्रतापगढ़ जिले में तहसील पट्टी आहे, पट्टी से 5 किलोमीटर दूर आहे आमापुर बाजार। बस आमापुर बाजार के जस्ट बगल भैया हमार गाँव है। आमापुर बाजार में आप पूछ लेबा त बताइ देइहैं। सौरभ सक्सेना, जय भीम भाई, जय भीम भैया। नीरज राजपाल, सूरज भाई और क्या हाल है? भाई एकदम हाल चाल एकदम मस्त है। आप सब कैसे आहे का बतावा? मयंक जी, पैसा नहीं दे रहे थे क्या भाई? नहीं भाई, ऐसी कोई बात नहीं है। सबका जब अपना अपना चैनल मोनेटाइज हो गया, सब लोग अपना अपना काम कर रहे हैं बस, और कोई दिक्कत नहीं है। वो लोग खुद के पैर पे खड़े हो गए हैं, खुद का काम कर रहे हैं, तो किसी के यहाँ काम करने से अच्छा है खुद का काम करो, वो ज़्यादा अच्छा है। मैं जौनपुर से हूँ, जितेंद्र चौहान। भैया, भैया बहुत बहुत धन्यवाद। धर्मेंद्र कुमार, सूरज भाई आपकी वीडियो मैं डेली देखता हूँ। भैया बहुत बहुत धन्यवाद, वीडियो डेली देखा था भैया, लेकिन आज वाली वीडियो जरूर देखा। काहे से बड़ी मेहनत करे भाई, जानता है, 6-7 दिन शूटिंग करे ही, 3-4 दिन एडिटिंग करे ही, बहुत खतरनाक एडिटिंग करे ही। नाहीं, खतरनाक नाहीं है, मतलब वीडियो बहुत खतरनाक है। कोशिश करे ही बस, आप सब अपना प्यार देते रहिए, हम कोशिश करते रहेंगे, कोशिश लगातार जारी रहेगी। और भैया लगातार अवधी में गाना होए वाला है अपने छोट भाई के, अपने दुलार के, कुल मिला के आप सब प्यार है, आप सब दुलार है। और लगातार भैया अवधी में गाना होए वाला है उदय दीवाना ऑफिशियल पे। आप लोग यूट्यूब पे सर्च कर लीजिए, यूट्यूब, वो उदय दीवान ऑफिशियल भैया, वहाँ गाना है लगातार। एक गाना मेरा आया था भैया, माई करके था, तो माँ के ऊपर गाना था, बड़ा ही प्यारा गाना था। आप लोग अगर सुनेंगे, दिल से सुनेंगे तो अच्छा लगेगा बहुत ज़्यादा। और भैया, दो वीडियो और शूट हो चुका है गाना वाला, एडिटिंग बाकी है, एडिटिंग होए, बस एक दुइ दिन में वीडियो आइ जाए बस आप सबके बीच में। बस आप सब अपन प्यार दा। अब लगातार कॉमेडी, कॉमेडी के बाद गाना, गाना के बाद कॉमेडी, कॉमेडी के बाद गाना, बस कुल मिलाए के आप सब मनोरंजन अब लगातार होत रहे। और भैया, अब सोचत ही वीडियो में ना कुछ अलग करा जाए, वीडियो में गाना वाना लइया जाए, एकदम मूवी नाई बनावा जाए, बस और कुछ नहीं। ब्यूटी 1235, कितने बजे आएगा वीडियो आपका? वीडियो शाम 6:30 बजे आ रहा है, आप लोग इसी चैनल पर आएगा, आप लोग देखना मत भूलिएगा। वीडियो भाई बहुत खतरनाक, बहुत ज़्यादा मेहनत करे रही। विजय सूरज भाई नमस्कार, मैं महदहा से हूँ। भैया विजय भैया नमस्कार, कैसे अहा? अवधपुरी गैंग, प्लीज एक बार आप बोल दो, सब लोग सब्सक्राइब कर दे भैया, बोल दो भैया। अवधपुरी गैंग, भैया आप लोग सब्सक्राइब कर लीजिए अवधपुरी गैंग को। शायद यहाँ भैया कॉमेडी आवत है, गाना आवत भैया, चाहे जौन कुछ भी आवत हो, आप सबसे रिक्वेस्ट है कि आप लोग इनके चैनल सब्सक्राइब कर लिया, अवधपुरी गैंग के। वीडियो 6:30 बजे आ रही है, 12:35, वो ब्यूटी 12:35। रजनीश चौहान, अरे भैया हेलो, काका खिए बाटा भैया, नेवता तो बनता है वो। सत्यानु रॉक ऑफिशियल, जब अउबे मनगढ़ सूरज भैया। अरे भाई, आउब, आउब मनगढ़, आउब यार, समय ही ना मिल पावत, का बताई यार। अवधपुरी गाना प्लीज आप भैया, इनकर अवधपुरी यार सब्सक्राइब कर लीजिए आप सब चैनल पर। रजनीश चौहान कॉमेडी, हेलो। हाँ भैया, जानते ही आप काका खिए बाटा, नेवता बनता है ने। सौरभ सक्सेना भाई, 14 अप्रैल को अंबेडकर नगर शो करने के लिए आ सकते हैं। अप्रैल, अबे कब चल रहा है भाई? अबे मार्च चलता है, अगला महीना है। देखा भाई, अबे कोशिश करा जाए, बाकी अगर टाइम रहे जरूर आवा जाए, टाइम निकाला जाए, टाइम रहे तो आवा जाए जरूर। सत्यम यादव, हाय भैया, नमस्कार, कैसे अहा? और भैया, कुछ जने कमेंट हम नाहीं पढ़ पाए, शायद ओकरे खातिर माफी चाहत ही, जेकर ना पढ़ पाए होई। गुस्सा जिन जाए भैया, कहीं से आप सब गुस्सा ही जावत यार, हम किथो लाए ना रह जाए। ये भी दे हम कोशिश करते हैं कि आप सब हमसे नाराज जिन हो जाए, बस और कुछ ना है। आज हम अकेले ही यार, तबई सब टीम वाले अपने अपने सब घरे हैं, हम अपने घरे ही। काका खिए संझक सब मिलिहीं, ब्लॉग बने आप सबके कल या परसों तक ब्लॉग दिखाई देब, कितना मजा आए रहा काका खिए, कैसे कैसे का भा है। काका के बेटवा के बर्थडे है। काका मतलब आप सब समझता, गणेश वर्मा जो साथ में काम करते हैं, उनके बेटे का बर्थडे है, तो हम लोग वहाँ जाने वाले हैं। सत्यम यादव SP 8470, आपसे मिलना चाहता हूँ भैया। बिल्कुल यार भैया, स्वागत है यार हमारे घरे यार, हमारे टीम में आवा आराम से, जब मर्जी कहे तब आप आवा। पाँच लोग भाई कर दो, मेरा 500 हो जाएगा। अरे भैया इनकर करा यार भैया, पाँच जने यार, ए निरहू, इनका अवधपुरी गैंग यार सब्सक्राइब करो पहले। सत्यम यादव भैया, अवधपुरी गैंग सब्सक्राइब करो यार, पाँच लोग सब्सक्राइब करो पहले, इनका 500 हो जाए यार। डांसर राज यादव, हाय भैया। डांसर भैया, कैसी अहा राज? सत्यम यादव, घर कहाँ पे है भैया? सत्यम भैया, घर हमारा है पट्टी आमापुर बाजार। भैया माफी चाहते ही यार, हमार नेटवर्कवा गायब हो गया है। सत्यम रॉक ऑफिशियल भाई, मेरा गाना आ गया है प्रतापगढ़ के दबंग 2। भाई एक बार बोल दो, सुन ले सभी को। भैया हाँ, हम सुन ले रहे और आपो सब सुन ले, प्रतापगढ़ के दबंग 2 गाना आ चुका है। भैया सत्यम कौने चैनल पर है भैया, बताओ एक बार त। वो सत्यानु भैया, सत्यानु भैया कौने चैनल पर है, बताओ बता। मयंक, हाँ, मयंक जी का अनहरा दामाद 3 बनाओ भाई। अच्छा भैया, मयंक अनहरा दामाद 3। तो भैया हरे, आप सब तैयार रहा, शाम की वीडियो आवत है, खतरनाक वीडियो। भैया, बस कतौ जाए के पड़ जाता है अर्जेंट में, मामा के छोड़े जाता है यार दुकानी पे। हम ओकरे बाद सोचे रहे यार बातचीत बहुत ज्यादा करब, लेकिन बहुत ज्यादा बातचीत ना की पावत है, लेकिन इतना बहुत है, मिलब भैया बहुत जल्दी आप सबसे, यानी कि दूसरी लाइव में। तब तक के लिए नमस्कार, टाटा, बाय बाय। और भैया तैयार रहत जा, संझा के 6:30 बजे वीडियो आवत है, बस आप सब देखत जाए गुंडा राज 6:30 बजे, देखे जिन भूल जाए, बहुत खतरनाक वीडियो भैया। बस इसी के साथ निर्मला बिंद गुड, thank you. Rocky भाई, हेलो दोस्त। अनहरा दामाद 3 बना है भाई। तो भैया रे, बस आज खातिर इतना ही। थोड़ा समय के यार अभाव आए, समय का अभाव का हो जाते कतौ, ओकरे बाद अब रास्ता में रहब तब मजा ना आए। तब आज खातिर इतना ही, मिलता ही बहुत जल्दी कौनो दूसरी लाइव में। तब तक खातिर नमस्कार, टाटा, bye bye, love you all. जय हिंद, जय भारत, जय अवधी।